अरे बहिनी, बहुत बड़ी घटना घट गए। नाक हमार कट गए, गटई बची बाय, बाकी इज्जत चली गए। अरे बहिनी, अब केका मुँह देखाई? अरे दीदी, हम तो जीजा का बहुत सीधा जानत रहने, लेकिन जीजा तो बहुत बड़ा सीटियाबाज निकरे। ये उमर में इतनी बड़ी घटना घटाए दीन, हमार तो नाक कटाए दीन। अब हम तो आपन केका मुँह देखाई? अरे दीदी। ना रोआ मोटका दीदी, ना रोआ। भगवान ऊपरा से सब टुकुर टुकुर लखत है और सब संभाल लिहैं। अरे ललका बहिनी, का भगवान संभाल लिहैं? देखतिया, भगवान के रहते हुए इतनी बड़ी अंधेर होती जाए, हमार घर उजर गा, हमरे रहते हुए हमार मनसेधू के दूसरे के मेहरारू लेके भाग गा। अरे मोरी माई, अब हम का करी? दीदी, कहा तो फोन कई के पुलिस बुलाई, आ चली पुलिस सथवा सथवा पगौती कटऊ जीजा के हेरी। देखी पगौती कटऊ हमरे जीजा, जौन बहुत सीधा बनत रहे, वो दूसरे के मेहरारू लेके कहाँ चंपत बा। अब पकड़ मिल जाए तो उनका बांध के पहिले बलबे पीटी, एकरे बदिया ऊपर पाँच चार झोज माटा पीट दी। अरे नाहीं बहिनी नाहीं, हम तोरे हाथ जोड़ दई, पुलिस उलिस न बुलावा। पगौती काटे तोहार जीजा मिले चाहे उछिंदी कोलिया चला जाए, लेकिन पुलिस उलिस न बुलावा। तो चुनाव के माहौल बा और मौसम बहुत गरम बा। अब पुलिस आए तो तोरे जीजा के हेरे ना, तो केवल हमहीं तोहे को डाक जेल में बंद कर दे और कम से कम 50-60 साल बाद छोड़े। अरे मोरी माई, दीदी हमार तोहार तो चारों तरफ से गतिन गति गए, का करी, कहाँ जाई? सुखे बच्चा, आज अपने किहाँ वोट परत बाय। अब बनवारी भैया चुनाव चिन्ह कच्छा के बूथ एजेंट हैं, एक तरफा सब कच्छे पे मोहर लगावत हैं। एकदम खुशी के माहौल बनि गा बाय। चला कहा जाए दुल्हनिया से कुछ गंजरी वंजरी खेलुआ बने खवावे। छेदी काका, भौजी हमरे इतना गजब मनई हैं कि उनसे जवन एक दाएं कह देबा, वह मना न करिहैं। तू गंजरी खेलुआ खाए के बात करता हा, अब कह दी त हमरे भौजी पेड़ा बने खवाए दिए। सही कहत है कि ना भौजी? हम बतावा साफ साफ, तू हमें मोहात हो कि ना? अगर हम कह देबे तो तू हमें पेड़ा बने खवबू कि ना? बच्चा सुखे, तू पेड़ा खवावे के बात किहा, एन्हन तो तीनों रोवे लागी। एन्हन तीनों मिली का भा बाय? अरे ना खवावे के मन हुए तो साफ साफ बताए दिए, ओहमन रोवे कौन जरूरत बाय? छेदी काका, भौजी त हच्चा दई दे रोवती हैं। हमें लागत बाय भौजी के साथे कौनो बड़ी घटना घटी गई बाय। सुखुआ बे, हमहू को वैसे लागत बाय। अब बनवारी भैया चुनाव बांटे ता जौन 50-60 लाख पाए रहे और सब लाख घरइन में धरे रहे, और हमें लागत बाय बनवरिया घर में डाका परी गा बाय। भौजी, काहे रोवत यहा? अरे दुलहिन, मुड़िया ऊपरा करा, तनी देखा तो, हम छेदी होई आए हई। जौन समस्या हो ओका बतावा, तो काहे रोवत यहा? साले केउ तुहें कुछ कहे हुए तो जाई ओका दिन दिहाड़े दाग के चला आई। छेदी बहुत पुरान मर्द हैं, घबरा ना, जौन कुछ दिक्कत हुए बतावा। छेदी काका, दिक्कत बहुत बड़ी बाय। हमरे ऊपरा बड़ी भारी विपत फाट परी बाय। हमरे सथवा एक ठी घटना घटी गई बाय। भौजी, का होइगा बाय? सुखे भैया, बहुत शर्मिंदगी वाला काम होइगा बाय। हमरे बतावत शर्म लागत बाय। तोरे भैया निपोरी बनवारी वोट डरावत बहाने दूसरे के मेहरारू लेके भाग गा है। यह बुढ़ौती मा बनवारी यतनी बड़ी घटना घटाए दे हैं। हाँ, छेदी काका, बनवारी मारिन हमरे सबके नाक कटाए दे हैं। भौजी, कब के बात आय? सुखे भैया, आज सुबेरे वक्त तो बनवारी सुबेरे सुबेरे उठे, बढ़िया नहाइन धोइन, चंदन लगाइन, परफ्यूम छिड़किन और स्कूटी लेके घर से निकरे। हम पूछेन कहाँ जात हा, त कहत है फलाने के मेहरारू के वोट डरावे जात है। और जैसे भैया गए वैसे वो फलाने आके पहुँचे। कहत है बनवारी हमार मेहरारू लेके भाग गए। भैया बतावा अब काव करी, हमरे सब कहाँ जाई? अरे मोरे माई। भौजी रोवा ना तू, हमहीं तोहार सुखे देवर तोहरे ताईं खड़ा हैं। अब बनवारी भैया हमरे दूसरे के मेहरारू लइके भाग के केतनी दूर जइहैं? अब चलत हैं हमहू छेदी काका, उनका दौरा के पकड़ लियब। अरे हमरे भौजी के रहते हुए उनके हिम्मत के दूसरे के मेहरारू लइके भाग जाएं। अरे सुखे भैया, हमें तोहरे ऊपर पूरा भरोसा बा। तनी जल्दी कराओ, जल्दी चला बनवारी की हेरे, नाहीं तो बनवारी नई मेहरारू पाए हैं और खूब तेज गाड़ी भगइहैं और बहुत लंबे निकल जइहैं। छेदी काका चला, अब बनवारी भैया का गुल्फा बहाय पकड़ लीत ही की। ठीक है सुखे बेटवा, चला। बनवारी बेटवा तो चुनाव खूब फायदा उठाइन। वोट डरावे के बहाने दूसरे के मेहरारू लइके निकल लीन। और बताइए पुलारा जी, हाल चाल सब ठीक है? अरे बनवारी जी, हमारी हाल तो बिल्कुल ठीक है और आपकी स्कूटी पे बैठ के हमारी चाल भी ठीक हो गई है। अरे दादा रे, मैं मर जावा नमकीन चबा के। मजा आ रहा है आपको हमारे साथ बैठने में? जी, बहुत मजा आ रहा है हमको आपके साथ बैठने में। आहा, कोई कसर रह गई हो तो बता दो। अरे नहीं जी, कोई कसर नहीं रह गई है, हमारी सारी इच्छा पूरी हो गई है आपके साथ स्कूटी पे बैठ के। आहा, भैया, चुनाव में केउ फायदा मिली हुए न मिली हुए, लेकिन हम तो खूब फायदा उठावत हई। एक ठी स्कूटी पाए है यह चुनाव में, और वोट डरावे के बहाने दूसरे के मेहरारू बैठा बैठा खूब टहरावत हई, और साथे साथे मौका पाए के मजो ले लियत हई। वाह देखा छेदी काका, वाह देखा, बनवारी भैया कौनो लवंडी बैठाए और स्कूटी ले भाग हैं। हाँ, तब सुखुआ, बनवरिया तो चुनाव के खूब फायदा उठावत बाय। वोट डरावे के बहाने लवंडी बैठाए के ले भाग बाय। बनवारी भैया, रुकि जा, रुकि जा, हम सुखे बोलत हई। अरे दादा रे, साला सुखुआ आइगा, अब तो कुल काम गड़बड़ाई जाए। काव सोच के हम इनका गाड़ी बैठाएन, काव सोच के इतनी बड़ी रिस्क लेन, इनका घर से लेके भागेन। लागत बाय अब यक्को इच्छा पूरी न होए। बनवारी भैया, हमरो बतिया सुन लिया। हम तोहार काका छेदी, चुनाव के पूरा फायदा तू अकेले उठावत हा। वोट डरावे के बहाने दूसरे के मेहरारू बैठाए बैठाए तू खूब टहरावत हा। अरे बनवारी भैया, हमरो बुढ़ौती धन्य कइ दिया, एक आध ठौरे के बैठा के हमहू टहरावे दिया। यका सारे के बुढ़वा के देखा, ई बुढ़ौती में सठियाए ग बाय। सार मेहरारू बैठा के टहरावे के बात करत बाय। चिल्ला करा सारे, स्कूटी रोकब न होइ जाए चाहे जवन। ए बनवारी, पगौती कटऊ सुन लिया, चुपचाप गाड़ी रोक दिया। यही तोहार भनमनसी बाय, नाहीं तो जवन माइक बैठा के टहरावत आ तू, अब पकड़ पाउब तो तोहरे मुड़ो के बरवा बीन लिया। बनवारी जी, गाड़ी और तेज भगाओ, हमारी गाड़ी के पीछे बहुत सारे लोग पड़े हैं, उसमें एक मोटी डायन भी है। तोहरे लवंडी का हम लौंडा वाला पैजामा पहनाई, आ तोहे हमरे सब डाइन देखात हई। जीजा, गाड़ी रोक दिया, हमार बात कल्ले में सुन लिया, नाहीं बहाई ढेला मारब, मूड़ फूट जाए तोहार, आ कंजहा होई के बैठबा। अरे मोरी माई हो, ई गड़िया कैसे बंद होइ गए? का बनवारी बच्चा, तुमसे हम कई आखर कहन गाड़ी रोक दिया, गाड़ी रोक दिया, लेकिन तू सुने नाय। आखिर में आई गया औकात में। छेदी काका, ये औकात में ना आया है। रसरी मंगावा और इनका पेड़ में बांध के मारा, एकरे बाद ऊपर से माटक झोंझ पीटा, तब ये औकात में आई है। इनका इतनी बड़ी हिम्मत होई गई बा कि घरे मेहरारू आछत, ये दूसरे मेहरारू बैठा के टहरावत है। कौन कौन हो जी? आप लोग कौन हो? क्यों हमारी गाड़ी के पीछे पड़े हो? बहिनी, एका हींच के दे तो दुइ थपरा, एकर थुथुन टूट जाए। यही जाति कुल होत बाय। अरे बपैयो, अरे माइयो, हमार मुँह पचनी होइगा। दादा रे दादा, हमार दतवे कुल टूटि गा। महागा भैया, पुलिस आइ गए। मैं इंस्पेक्टर तिलकधारी टकलू, हमको देखकर हो जाते हैं अच्छे अच्छे पतलू। यहाँ पर क्या हो रहा है? क्यों इतनी भीड़ इकट्ठा है? साले, तुम लोगों को मालूम नहीं है, आज यहाँ पे वोट पड़ रहा है। यहाँ पे धारा 420, 376, 375, 307 लागू है। साले, तीन लोगों से ज्यादा इकट्ठा होना अलाउ नहीं है और तुम लोग मेला लगा के रखे हो। साहब, हमका नहीं मारी नी, हमार मुँह फूट गा बा। अरे माई हो, अरे बपई हो, बहुत पिरात बा। कौन मारा तुमको? साफ साफ बताओ, पूरा मामला क्या है? साहब, हम बतावत हई, हियाँ काव काव भा बाय और पूरा मामला काव बाय। हाँ बताओ, यहाँ पर क्या क्या हुआ है? पूरा मामला क्या है? क्यों ये महिला रो रही है? इस महिला का दांत क्यों पचहा हो गया है? साहब, वह जौन स्कूटिया पे अगवा मुँह पदनियस बनाए बैठा है, उनके नाव बनवारी बाय, और जौन ये हमरे मोटका दीदी नीली नीली सड़िया पहने हैं, ये उनके मेहरारू हुए, वो शादीशुदा मनइया हैं, लेकिन एकरे बाद वो डरावे के बहाने दूसरे के मेहरारू लेके भाग हैं। अब समझा मैं पूरा मामला कि चक्कर क्या है। यहाँ पर जो कुछ भी हो रहा है, साले, उसके कर्ता धर्ता तुम हो। शादीशुदा होते हुए भी इस बुढ़ौती में नई लड़की लेके भागे हो, वो भी वोट डालने के बहाने। साले, तुम चुनावी माहौल खराब कर रहे हो। किसका प्रचार कर रहे हो? साले, तुम्हारे ऊपर मैं 50 मुकदमे लिखूंगा। 376, 307, 375, 420, 415, 428, सारे मुकदमे साले तुम्हारे ऊपर लगा दूंगा। तुमको जवानी में अंदर डालूंगा, बुढ़ापे में बाहर निकालूंगा। चल साले जेल। अरे माई हो, साहब जेलिया ले चला तो मारा, यहीं से मरते ना ले चला, यहीं ना मारे शुरू कर दिया। प्राइवेट मलकिन के सामने साहब यही मेल हमार बेइज्जती ना करा।